उड़ जा काले कावाँ, तेरे खड बिच मुँह पावाँ, ले जा तू संदेसा मेरा, तू सदके जावाँ। बागों में फिर झूले पड़ गए, पक गए मिठिया अमियाँ। एक छोटी सी जिंदगी में रात लबिया हो लबिया, के घर आजा परदेसी, कि तेरी मेरी एक दिंदड़ी। खाइ भया ससुर, खाइ भया, हैं? खवात नाहीं न, आवत है। अबे खाए का लागत है? धाय खात हैं ससुर, धाय मूड़ी निकाल लेत हैं। हैं? पता नहीं चलत इनका ससुर कब खइहीं, कब का करहीं, रात खाए के। खाइ भया तो। चला रहा है जब खाए के। चला, चला तोहें बाँध दे, आराम करा। खाए बे, की आवा, भागा जिन, भागा जिन, एमूर आवा, आवा, आवा। अब ते राजू नंगाई करता है, आवा, आवा। तो हम कितना मानित तब। आवा, आवा, हे बाँध देत है, यहीं बैठे। हाँ, भागत है झूठे, खटियवा खींच ले जाए, जाना, खटियवा खींच ले जाए हो। हाँ, बाँध देत है, यहीं पागुर केरा, यहीं बैठे। आओ। आहा, तोरे ढील पड़ गई का रे? अरे, का भागत है ससुर, मारब थोड़ी, हाँ, हाँ। अरे, ले, ले, ले। आहा। चला, बैठा। बैठा यहीं। यहीं बैठा। हाँ। बैठा यहीं पागुर केरा। ज्यादा उठा ना है। हाँ। अरे मोरी माई रे, तोहूँ आराम करा, हमहूँ रची आराम करब। दिन भर साला घास निकारत निकारत खेते में करिहाँ टेढ़ होइ गई बे की। यहीं बैठे आराम से। अरे, का ठंडा लागत है। ई गाज? ई का होइ गया यार? का ससुर, काम कइ गया आपन? हैं? होइ गया काम तोहार? प्रसन्न है, अब गदगद है, खुश है? ससुर के नाती काम गड़बड़ाए देहेस। अब का होए? ससुर तीन मुट्ठी क तो हो गए हैं अब। अब न काम गड़बड़ करही तो कब करही? ए साला। ओहो। ए भाई, कहाँ जात है राजू? का भैया, का हाल चाल बा? यहाँ आवा यार, बहुत टेंशन में ही भाई। का टेंशन बात है? ई कहत रहे कि मेहररुअन कई महीने में गदेलवा होत है। का राजू, यही कुल करने का तू पूछत है? नहीं, नहीं, पहले बताओ तो। ई कौनो पूछे वाली बात है राजू? अच्छी टेंशन में ही यार, बताओ सही। अब तोहसे न पूछत, केसे पूछे जावा यार? सुने त रहे भैया कि 9 महीने में लड़किया होइ जात है मेहरारून के। 9 महीने में? का भा, काहे इतना टेंशन ले है? का भा तोरे? अरे हमरे का यार, हे पड़उआ के जौन बा बहुत मानित है। अच्छा। सरवा के रोज कोयर पानी करीत है तो वहीं बाँध देत है तो वहीं सरवा बैठबे नहीं करत। एकर आदत बा कि खटिया में बाँध देब, तब ही सार ही जौन बा पगुराए ही बैठे, हमरे लगा ही रहत है। तो वो सरवा कही कि आज सोए के उठे, यहीं आराम करे लागे, सोए के उठे देखत ही तो हमरे कुल चुतरवा गांजिन गांज लगी रही। का करे, भैंसवा के अपने लगा चिपकाए है तू? अब का करी, ओकर सारे का आदत खराब, एक तो तीन मुट्ठी क होइ गए बे, जानकार होइ गए बे, हमें लागत कुछ सार गड़बड़ कई देहेस। अब यही टेंशन में ही कौन उपाय करी भाई, लागत अब वही समस्या बा, जाना। 9 महीने लेके झेली, अब का करी? तब तो राजू, तू तो एकदम फूल के फाट गया बा। अब कुछ भी होए, का किहा जाए, कलयुग चलत कुछ भी होइ सकत है भाई। ये कलयुग कुछ कहा ना जा सकत, कब का हो जाए, समझे? तो इहे बात रही भाई, यही बदे तुम्हें बोलाए हैं, तो भले बताए दिया भाई, अब टेंशन का करबा अब तू, तोहरे ऊपर तो बहुत भारी समस्या आइगी, तोहका तो भाई साहब जानवर के डॉक्टर दिखावे चाहे ये सब में। अब जा अल्ट्रासाउंड करावा, अपन दिखावा कि का पता तोहरे पेटे में भैंसन हो जाए। अब दिखाऊ, जाना। सोचत है जितना हैवी तोहार शरीर में, उससे डबल हैवी पड़िए हो जाए, अगर तोहरे हो जाए तो। अब भियान परब जाब डॉक्टर के लगे। जा ओका ऑपरेशन करवाए के तुरंत निकलवा ले, नहीं तो ऐसे तू मर जाबे। तुरंत जा डॉक्टर के दिखावा, हम तो यही कहब तोहे भाई। हाँ, वहाँ कब जाए हमारी यही सलाह बा तोहे कि जा डॉक्टर से तुरंत तुरंत मिला तू। अब भियान उआन जाब है बा। रुका मत एको। भियान उआन। हाँ, ठीक है। समझब। चला ठीक बा, जा समझिया है। का हो किशोर? का बा भैया? किस डर भर चलाता है? पेटवा किस फूला चला होता है? हे भैया, ई सतवाँ महीना लाग बा, पेटे में गदेला भैया। ये कैसे होई ये? अरे, बड़ी लंबी कहानी भाई, जिन जाना तबे ठीक बे, समझा? ज्यादा जिन जाना भाई, ई मढ़ हमहा लेके भोगब, दूसर केहू न लेके भोगे। अरे भैया किशोर। हाँ भैया। ई का दशा होई राजू तोहार? है, कुछ जिन पूछा भाई। हाँ, हाँ, बहुत तकलीफ है बा। कहाँ जात है? जात ही डॉक्टरी। केथा अभी दे? अरे चेकअप कराओ भाई। अरे केथा के? का भा तोहरे? अरे राजू, पेटे में गदेला, नौवा महीना लग गए। अरे का मस्कड़ी फाना तू? मस्कड़ी नहीं भैया, सही बतावत है। अबे हम तो खाली औरतन के जानत रहे, और का के पुरुषों खोल लिया। अरे का बताई भैया, हमारे एक पड़वा बा तीन मुठे के। हाँ। बहुत बन्ने हमें मानत है। अब हाँ, जौन दिने नाई रहित ना, वो दिन चिल्लाई लागत है। तो वही भोगायस तो है। अरे भोगायस का भाई, बांध दिया खटियो में, रोज खटियो में बांध के सोइत है। हाँ। एक दिन काम कई गे, लहा लिहे सापन। काम कई गे तो चूतिया राम, ओका पहले दिखाई दो तो डॉक्टर उक्टर की ई दशा ना अरे हम जाई न पाए राजू, हे आज जाते ही, भियान जाते ही हम। 15 दिन अब देखा त एकदम तोहरे से लाजो ना आए, लेकिन बार तोन पेट फुलाए। अरे का बताई भाई, अब जाता ही डॉक्टरी चेकअप कराओ भाई। कितना दिन भाई? नौवा लग गए भाई। मतलब चाहे जबे हो सके। हाँ, चाहे जबे हो सके, बड़ा तकलीफ है भाई। चला जौन हो बताया, हमारी लड़की लड़की जौन हो। हाँ बताओ भाई, फोन करब। ना भैंसे हो सकत है, पड़ियो। अब जवन होए भगवान के देन, ये कलयुग है भैया, कुछ भी हो सकत है। चला ठीक। हाँ, राम। ठीक। हाँ। हाँ राम। अरे मोरी माई रे। अरे पेटवा ठासे, अरे मोरी बपाई रे। अरे बपाई रे। लागत आज अंतिम दिन है का? अरे मोरी माई रे। रसी शंका मिटाई ले। के जान शंका वही होए। अरे मोरी माई रे, अरे बपाई रे, बपाई रे। हा राम, कैसे मेहररुअन झेलत ही लेक भैया 9 महीना, हमसे तो झेलाता ही ना, मोरी माई रे। अरे बपाई रे, डब्बा कहाँ के लैट्रिनिया वाला? ससुरवा कहे रहे धर दे। अरे धरे त बा, अरे मोरी माई रे। अरे, अरे बपाई रे। आ, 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 रे। अरे बपाई रे। हा राम। गजब जिंदगी होइ गई बा। हा राम। धन्य हो देवी, तुझ कैसे झेलत हो। अरे मोरी माई रे। हा राम। अरे मोरी माई रे। अरे बपाई रे। आ, आ, हा राम, हा राम, तू देखत ना इन्हें। अरे बपाई रे। ए, आ, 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 आ। राहत मिली गई। अरे ससुर, के रहा निकर के भगा जात है? बिटिया रहा कि बेटवा है, देख पाए, मुँह देख न पाए। कहो राम को, 9 महीना लेके से पखे, हैं? आज ऐसन दिन होइ गया कि निकर के भागत है, मुँह न देख पाए। अरे रहता ससुर, तो कम से कम भुईं जमीन तो हो लेता, हमार जिन्हें न सेवा करता सारे। हैं? कम से कम आधे क हकदार तो होते, लेकिन नाहीं। जा, जा, पूरा मारा एकदम खाई गए। अदा नाहीं कइ पाए, 9 महीना ले गए उठे बैठे। हाँ, काफी राहत मिल गए हो। चली घरे, केहू से बतवहू लाए नाहीं रह गए।